कैसे कहबू? हाँ, ये बा का एक ही आम तोड़बू? हाँ, जाना तो मालूम है, बहुत खट्टा मीठा खाए के मन करता, चटनी। ये दाना हमार बच्ची लार चुआई तो वही के समझ ले, तो हाँ, चुआए तो चुआए जाओ, चाटू है तो बड़की मम्मी। अरे यार, अमवा बहुत बढ़िया फरल बा, देखा कत्तो से देखत न हो, नहीं तो अब तो होई तो चला, जब आई तो देखा बा, तोड़ा जरूर चटनी और रोटी आज बना के देखा, आज बनाई जरूर। नाही टूटत है यार, ढीला ही बा, तो जरूर गिरी। कैसे तोड़ी, कैसे तोड़ी? का करी? कौन दिमाग लगाई कि दू चार टिकोरा आज मिल जाए जरूर चटनी भर के। इहाँ तो बा बड़ा बड़ा तो बा लटकल। अबे टिकोरा लगा नाई, नान नान, इतना नान नान टिकोरा बाटे, लेकिन ई पता नहीं लड़किया झारत हेन कि मेहरारू झारत हेन कि आदमी झारत हेन। नान है नान टिकोरा बा, कुल तोड़ तोड़ भरि ले जात हेन। आई बतावा, चट्ठे आम फरा रहत है, आई तोड़ी देखा जाउतेन हमरे मनइयउ तोड़ते अचार खटाई बनाई, लेकिन ई पता न कवन कुल झारि ले जात बा। चली बड़के अमवा में देखी कौनो बा इत नाई। कहे है, के हऊ हो? हाँ? के हऊ? उपार ले ता पुड़ुक की? का भलो? तू कैसे अमवा हमार झारत हऊ? बस एक तोड़त रहली है। कैसे तू एक तोड़त हऊ? तू तो कहतू हम केहू कन जाइत ना, चोरी चमारी नाई करी। और तोहरे लाज लागत, तू नान के लड़किया लाग हऊ। एक आम तोड़ली, एक आमे बदे ऐसे कहबू? हो, ये बा का एक ही आम तोड़बू? हाँ, जाना तो मालूम है, बहुत खट्टा मीठा खाए के मन करता, चटनी खाए के मन करत रहा। तो मांगो सकत रहू ना, जैसे चोरी करबू, सबका में लपा लपा हाथ चलौबू। हम सोचे दीदी ना देबू, यही से ना मंगली है। ना देबू। ऐसे केहू का में ठजिन करा करा, समझू कि ना, तू बड़ी चट्टी नहीं हऊ। अच्छा, एको अभी ना तोड़ले, देखा बस हुए एक हुआ लौका था, बस एक हुआ तोड़त और तू रहली। कौनी बेले कैसे ना ऐसे, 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 ऐसे हिलावत रहू? ना मिलत रहला ना, तो ऐसे हिलावत सोचे ए, कोनो लड़किया से कह दियो तू, और तो आमे के पेड़ सब किनारे हमरे देखात है। देखा, सब में जब सब गरियाई, तू ना गरियावल, ऐसे तोरे में अइली है। नहीं, वो सीधा ही फायदा उठावे लगत हो। नहीं, तब समझल करा बतिया के। कतौ टमाटर हमार जाई चुरावे लगबो, तोड़े लगबो मनमानी, और कतौ जाबू जौन कुछ तोड़े लगबो, और तोहर आदत एकदम से खराब हो जात बाटे। जाना लो दीदी, हमार जेठनिया से मांगिला ना देला, ओकरे में फरल लेकिन ना देला। तो जेठनिया से मीठ मीठ बोलबो, सबके मिलाए रहा करा तू जवन हो। नहीं, अब अच्छा बताओ, तू समझा, बात के समझा दे। ऐसे जिन करा करा तू, हमें अच्छा ना लागत, समझू ना, पड़ोसी, पड़ोसी हो अपने जगह बा। कभौ काल हो ये कुछ मांग लू, मांग लू, तोहर रोज रोज के पैसा पड़ गई बा। कतौ तू अबू मनमानी आम तोड़बू, कतौ इमली तोड़बू, किस तू मनमानी इतना करे लगत तू? पतो आज खाली अइली है, रोज ना आवत रहे, आज पहली बार अइली है। कैसन आज पहली बार आऊ हो? तू रोज आवत हो, पतो हो घरे के, ऐसे जिन करा करा। तो पहली बार अइली तो काहे ना झौझियात हो, कहा देखो तोलो तो ना है यो। अरे हिलावत रहू, तोड़हिन भी ना, कोई से देखे भी ना हिलावत चुप रहे, सब सुनी तो का करी देखी। वैसे तो करते भाई बाटे सब सुने, लाज शरम तो आवत ना जवन है वो। लड़का होइए बताई हमारा आम हिलाई है। आम हिलाई है तो ई काट तोड़ ले, एको ना मिलल, एक का देखा हुआ लौका तो टूटल ना, कब्बा का मार। तो इतना जीभी तोहरे पानी चुहत रहता, मंगाई लिया तू शहर बाजार से, खाई लिया हो तू ना पानी चुहत तोहरे जीभी। पैसा ना दीदी। अरे तब बतिया के समझल करा, काहे ना समझा, तो खुद ही समझदार है। ऐसे दीदी दीदी कह के मिलाए रही, हरदम दीदी कहीं कब्जिए कब्जिए काटत रही हैं। देखा, दुपहरिया आपन सामानियत ना दे दू कब हम। दुपहरिया में केहू ना आए रहल है, तब अइबू तब ना, हमरो तो तुतवा फरल आए, मजे के तो तोड़ के दे दे। नहीं, हमें तहार तूत ना चाहे, लेकिन आज के बाद हमरे कन तू जी ना आवा करा, ऐसे केहू सामानी में हाथ जिन लगावा करा। चला, हम कबो ना आइब, लेकिन आज हमके दे दा तीन चार ठे। हमार है वही ना, हम छोड़ देते हैं ना, दूसर के उतना तही तब तोहे बनाई देते हैं। तो बात करे समझ हमहू मारित, लेकिन हम ऐसे बरवा पकड़े, अहिए मुँह ना देखे तू रहो, हम इनके छोड़ दिए, हमके जाए दे बेचारी, ऐसे मारे ओरे ना चाहे केहू के। तो ऐसे दे दे दीदी, दू तीन ठो दे दा। नहीं, हम देबो अब ना, हम रचकुन देबे तो हैं, तू जा। दे दा, मत जेठनिया देखी तो कहीं के देखा गई ले कुआ मुना पौले से। एक तो लेके मतलब जेठनिया सत बज का आई हो का कि जाके तोड़े हैं? नहीं, उनसे मंगली तो कहतन कि अरे जो तोड़ ले, जो तोड़ ले, काहे के देई ना दे, हम कहले हम जाके भैया दीदी से देखा भैया लेके आई। तो कहिए कि देखा झिनझिना के मार के भगा दे, ना दे ले। जा तू, हम कहत हई, हट यहाँ से। न देबो? नहीं, न देबे, जा। दे दा ना, हमार बच्ची लार चुआई तो वही के समझ ले, तो हाँ, चुआए तो चुआए जाऊ, चाटू है तो बड़की मम्मी ना देली ना, इतना सोच ले। जा कह दो, हम न देबे हम। कैसन तू बड़की मम्मी हऊ बहिनी, तू ना सुनत हऊ? तू जवन हउवे इतना लादर भाई, जा मन ता मनमानी तोड़बो, हमरे आमे ता सटा भाई, हम ई कुल प्रेम ना रखब। आज तू करतउ, बिहान हमार बुढ़िया बुढ़वा हमें चरचराई, तू मन बढ़ाए हऊ। ना देबू ना? नाही ना दे, तू कुकुर हऊ, वैसे हरदम लबलबात रहा तू, चल चला, ना दे जाती तो तू तो आज कुल जितना कुल तोड़ के लेके चले, तब ना हम बताई। आज के बाद हमरे आमे के पेड़े तरह आऊ जिन, बताई देत है। चला ठीक है, हम नहीं आई, आए हमरे घर में तब तो हम बताई। जा, आऊ जिन अब। चला तो आइलू जो न के वहाँ से भगइलू आमे नीचे ना, वही के तुतवा है ना। और ये फरल तो बहुत तेज बा। चला, वहाँ से भगइलू, अब यही, अरे मोरी माई रे माई, बहुत तेज। अरे मोरी माई माई, इतना तेज फरल बा तौने पर। चला, तोहर आमे वाला छुआ लेबे। आई तो। उससे मजा इहे देता, बहुत बढ़िया बा। चला। ये बहिनी, अरे मोरी माई रे, एक मेहरारू राते शरम आवे चाहे, तोहरे शरम कुछ बा कि नाहीं बा? तोहरा का दीदी? अभी का लागत है? ये कोई हमार है, कह दे। नहीं, हम सोची कि पड़ोसन कही है। अब कहू दीदी, चाहे हमरे तू तो आऊ, तो तू तोड़ लू, और तब से तू हमरे चली आऊ कर। ना, हाँ दीदी, तूते का पेड़ तू अब बतावा, आमे तर से तोहे हटाए है, तू आई के हमार लंका डाइन भई हऊ, अम्मा पड़ गऊ। आखिर देखा, केतना तोहरे जीभी पानी चुअत बा। देखा, कुल पक्का पकल गिरे था, अगर खा ले तो कौन अच्छा, तू छुआ जिन हमार कुल से। निक बा। तब आखिर गिरत है, अगर हम खा ले तो का होई? पुण्य होई, पाप तो होई नहीं। तोहार पुण्य मिली, तोहार बेटवा पतोह सब खुशी रही, तोहार आदमी खुशी रही है। अरे यार, कम से कम समझल करा किसी कोई की मजबूरी के। कैसन तू हऊ? खाए ना, सोचत कि तोड़वाई दे। ऐसन करा ना, हाँ। कुछ सब तू तोड़ नहीं आवा, हाँ। आधा तू ले ला, आधा लेके। अच्छा दीदी, हम कैसे चढ़ब, तू ही बतावा, देखा। अरे नीचे में से तोड़ना ना, चढ़े का जरूरत बा? देखा। आजकल के मेहरारू साड़ी उठावत है, चढ़ जात है पेड़े पे। लेकिन हमरे ना चढ़े आवाला दीदी। चढ़ा, कैसे हम चढ़ा? सिखाई। चढ़ा। पहले चढ़ के दिखावा। चला। चल, आवा, आवा। चढ़ा। पहले चढ़ा, कैसे चढ़बू? ऐसे पकड़ा। चढ़ा। ऐसे। हम उठावत ही तो है ना? नहीं, चढ़ा। बहनी। नहीं, हम गिर जाबे। मत, मत उठावा। हम गिर जाबे। यहाँ आवा। खाली खाएंगे ना तू। हमरे दीदी चढ़ा ना वाला इतना तो आज जीभ तेज भई बाटे। देखा, हम नीचे नीचे से तोड़त ही, देखा कि हम काम ना जीभी पे आगी धई तो जर जाए और चली जा फिर सतुत तर से। ना मानबू? नहीं, ना मानो। ना देबू? नहीं, ना देबू। एको जब ना छोड़ब तब समझ में तो क्या जाइए भाई, प्यार से दीदी, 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 दीदी करत ही ना, तो बड़की दीदी कपारे पे चढ़ के मुदत है। जा तोड़, जा। तोहरा? ये तो हमारे मार खाई ना, नहीं झूठ बोलत है, ये का है? नहीं बोलत है ना, तो तू वही हाँ? फायदा मत उठाई, तोहरा। जब बढ़ गइल तो फट गइल, तोरे जेठानी कह, हम तो कुल बताऊ, खुद हमसे कही कि जो अच्छा, तोड़ी ला, तोड़ी ला। काहे? अब एक समझ में आ गइल कि उजान गइल? तोड़ ला, तोड़। हम प्यार से कहते, "दीदी, दीदी, दीदी, दीदी," तो दीदी कपारे पे चढ़ल आवत है, चढ़ल आवत है। तोड़ ला। अब तू अपने आमे का जिम्मेदार बना, यहाँ के जिम्मेदारी मत बना। हम खुद तार जेठान से खाली बहुत शिकायत करी, मलिछिन, डाइन, कुकुर, तू जो जितना हमार तूत हमरे हिस्सा में आला, आम ओकरे हिस्सा में आला। हाँ, मलिछिन डाइन के कहता? तार जेठानी। हमें कहता? हाँ। हम देखई में हो। सही देबू? हाँ। ठीक, पक्का? हम सही कह देब, तू गौवा भर तक कहत। अब पहले यही में तो के मलिछई जान गए कि एक आमे के टिकोरा ना तोड़े। उनके अंदर इतना बड़ा दिल है, तो कहने कि जो तोके जितना खात बा ना, उतना खो, और घरे ले जाके ले जाओ। तू तो खइबा कर। हाँ। खइबा कर। हाँ। तो तू काहे से पकड़ के लटका टोना मारी थे। भूताई तो है, इको हली आ जाए खाबू, बिहाने जाबू लोटा लई। अरे वो हमसे कहिन कि वैसे मत बताए, नहीं तो कि हमरे पेट में बच्चा है, नहीं तो वैसन कह दी ना कि समझ लेता। वो हमसे खुद कहिन, लेकिन हम ना जानत रहे, हम बता के पछतात रहे। लेकिन दीदी, हमरे पेट में बाबू ना हो, ई भी सोच ले। हाँ। हम मजाक करत रहे। तो भुतैया से कहो, घर दीदी मना कर दिन, नहीं भुतैया से कह दे, कुछ कर दे तो वो इतना दिन पर सुनाल बा, वो कर दे। तोड़ा। कैसे रे धनिया, तू सटल हो, तो काहे मत छुअत हो? हम कुछ ना कहती, तोड़, तोड़, नहीं तो मत छुआ हुआ मत। हाँ। एकदम तोड़बा कर। तो पूरा भूत कह गई बस। तोड़बा कर, तोड़बा कर। का दीदी, कुछ कहलू का? ना, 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 तोड़, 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 तोड़। तोड़ा। हम सटा मत उधर। कुल भुतवा चला जाए, कुल भुतवा जाए। अब हमार काम होइ गया, हम चली। कब? ए बहिनी। का ला दीदी, खा ला। नहीं, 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 अब ना खाब, अब तू खूब खा। चल सही। नहीं, अब आ गई लोग खा के। अरे, हमरे जेठान के तोड़ा खा चल सही हम। हाँ, बाय बाय, कोई कोई। अरे, तो जैसा हमार कपड़ा कैसे घूमत है, अरे, अरे, अरे। अरे भाई, का हो गल हमरे? अरे बाप रे बाप, अरे भाई, भाई।